प्यास लगा है, पता नहीं दादा है कि ना है यार, देखी। यार, यही तो बाहर। दादा। का भैया? ए, तो पियास लागा, पानी वानी पिया देता, बहुत पियास लागा बा। पानी पीबा? हाँ दादा। अच्छा, ठीक है बेटवा। काहे की तो कोई लड़किया पोता ना है का? अपने जात है। ए बेटवा, हाँ? हमार बियाह शादी ना भा हो। हाँ? खेती बारी तो तोहरे आशीर्वाद से बहुत हो। अच्छा। 8 बीघा के चक हुए हो, 12 बीघा के चक एहर हुए। हाँ। यही पिछोरा में 10 बीघा के चक हो। अच्छा। और घर देखते बाया। हाँ, हाँ, गाड़ी घोड़ा। बियाह नाय भा बेटवा। अच्छा, अच्छा। ई बुढ़वा सार इतना मालदार पार्टी हो, गाड़ी घोड़ा, 5 बीघा, 10 बीघा, 15 बीघा जमीन बा, पैसा भी है। एक काम करी का, अपने गर्लफ्रेंडवा से बियाह करा दे और साल दो साल, साल मेहमान हो और ओके बाद मरिए, मरा की हमारा यह काम करी यार, मजा आ जाए। हाँ। ला बच्चा। अरे का जा। पी ला भैया, पी ला। बहुत बड़ा एहसान, पानी पिया है का? एक ठे मन में बात हो जाता था। का बच्चा? कि तार बियाह करा दे का? अरे का कहत है बेटवा, पानी पी ले जा तू। नहीं, सोचा सही, तार बियाह हो जाए, कुछ मन में बा मेरे एक लड़की, और तू पानी पिया दे तो एहसान बा, तो शादी कराऊ हम। अच्छा लाल, अगर तू सच्चे मने कहत है, तब तो तू हमरे यहाँ भगवान बन के आया है बेटवा। नहीं, ये सब बात कहा, जब फर्ज हो, एक दूसरे से सहयोग किया जाए, कहा जा हो जाए, हाँ, अकेलापन थोड़ा दूर कर दिया जाए। क्या संपत्ति बा, कहाँ जाए, लड़के बच्चा हो जाइए, अपन बस चाहिए तो हाँ। हाँ भैया, हाँ? हाँ, हाँ लाल, अरे तू तो भगवान बन के आया है लाल, कराए दे बेटवा, कराए दे, बाकी कुल देखते हैं हो। अच्छा तो जा, ठीक है बाबू। चला, चला बच्चा, जाके ठीक हो? ठीक, ठीक। ख्याल करा हमरे अरे, बच्चा। नहीं, जा रे, पागल है। दादा, ए दादा, तू बाहर ना का? अरे पुरनवा बा के रे, पैसे उधर मिल रही। अरे का ये फूल गिरा? हम वहाँ कल जात हई, तू यहाँ एसी की हवा लेत हऊ। तू आ गया दहिजरा राती? का है? काहे गुस्सात हई? ई बतावा। हाँ? हमें वो बुढ़वा लाए तू फंसाए दी है। हाँ? हाँ, ओकरे जर जमीन के चक्कर में। हाँ? और ऊ है देखत है, दिनों रात है देखत जाए के जिम करत बा। हाँ? व्यायाम करत बा जाए के। और एकदम जवान होइ गया हो। हमें फंसाए दे दहिजरू नाती तू जर जमीन चक्कर में, हमें कौनो ओरी ना छोड़े दहिजरू नाती तू। अरे हम जानत रहे। तो अब छोड़ब ना दहिजरू नाती तो अब। हम जानत रहे कि उ जवान होइ जाए। ए देखत है, ए लिया करके को गोली खाता हो। अरे, ई तो बिया गया हो। हाँ? अरे, बुरे का होत ही? अरे, कुछ गड़बड़ सा हो कुछ? अरे, गड़बड़ कहत है। हाँ? ए देखत है, 4 महीना के देखत है, लोड कइ दे यार। 4 महीना के लोड कइ दे यार, सही बात है। का होता है, तो चक्कर में होता है। तू हमारे कौनो ओरी ना छोड़ा, मुँह देखा ला के ना छोड़ा। अरे, परवा पे हम जाई कुल्हाड़ी मार ले। का करी राम अब? तब हम कहाँ जाई अब? इतना बुढ़वा का कैसे झेली अब? तू कहत रहा, "ई साल, 2 साल मर जाए।" हाँ। ई मरबो ना किया, ई तो जवान हो जाता हो। तू थे, कहाँ जिम जात है? जिम जात हो, दिनों, सुबह शाम दुनो टाइम जात बा। हैं? दुनो टाइम जिम खींचत बा। खटिवा में तू जवान हो। अरे, कुछ मत कह, खटिवा के से तोड़ा तो कोहराम मचा दे बा। यह? ऐसा ना, सुने हमार बात, हाँ? सुने। तू मलकिन है, हाँ। जाके दूसर बियाह कर ले। अब बुढ़वा मरे रे। अरे, हम अब अकेला रह जा भाई, जाना है। अब जा तू आपन देख लिए। अरे, उससे पहले हमारा अभी याद था। अरे, का करी, तोहार रहे तो जो रहे, बजाए तो दिया, तोरे चक्कर में हम फंस गए। यार, 4 महीने के देखा। जा, जा, चला, बात दिमाग मत खराब कर, जा, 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 अब तो देखा ना चाहता ही। भलाई गिरा तू यहाँ चला जा, कहते। तो अब देखा ना चाहता, दहिजरू नाती, भाग जाते। अब मालिक हो गया ना, बुढ़ऊ। अब मालिक हो गया, भाग जाते। जो मार, मार, भाग जाते। जो, जो यहाँ से। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जय राम। अरे का भैया, अरे, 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 अरे नहीं, दर्शन भगवान हमारा आई घर। तो बहुत बड़ा बिजली गिरा, उ घरवा में गए रहे तो कहाँ दादा ऊपर है? हाँ, तो यह कुल तो करिया करत है भैया। तो जवान हो जात है, का खात है? अरे भैया, तू तो हमार भगवान है क्या? बहुत बढ़िया काम करे है। तोहार जिंदगी भर हम गुण गाइब, जिंदगी भर। का भगवान हो जाई? अरे देखा, जब से आए हो तै खियाए पिया हो, तै शरीरिया हमार देख। अरे वो देखत है, अरे यही बात यहाँ जा दे, तू मजबूत हो जा। हाँ। मत कमजोर कर दिया तू, खराब कर दिया तो अब कहाँ जाई? हमार है कुल खूब हो गया हो। अरे भाई रे। दोनों टाइम बनाए के खियावत पियावत बा। तोहार हम एहसान जिंदगी भर न भूलब। अब ये खाइए अब तू एहसान हुआ। चलिए तो। चल भैया, राम राम। हे देखा, भगवान अगर चाहे न, हाँ, हाँ। 4 महीना में मिठाई खियाई। अरे तो मुँह काटे तो। तोके जरूर बोलाई। जा भैया, जा।